जय अवसान मैया की जय, जय अवसान माता की जय। आज हम आपका अवसान माता के कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान मैया की जय। एक गांव में दुई बहिन रही। एक बहिन गरीब रही, एक बहिन अमीर रही। जौन अमीर बहिन रही, उनके कुछ न कुछ आपन पर परोजन परत रहा। भाई, पैसा के ऊपर सब होत है। जब पैसा न रहे मनई के तो काव करे, लेकिन उनके पैसा रुपया रहा, वे आपन कतो कुछ न कुछ, कुछ न कुछ आपन करवावत रहे। कतो अवसान माता के पूजा करवावें, कतो कीर्तन भजन करवावें, कतो शादी ब्याह हुए, उनके परिवार भाई बड़ा रहा, तो इनका पूछत नाही रही। बड़की बहिनी का अपने गरीब रही, ए बरे उनका नहीं पूछत रही। लेकिन सब गांव देश कहे लाग कि लेकिन ई गलत बात है, और तोहार बहिन गरीब बेशक है, लेकिन उनका बोलावा करा, कुछ भी करा तो उनका बोलावा। कहीं अच्छा ठीक है, कहीं वो गरीब है, उनके कपड़ा लत्ता नहीं, नहीं बरे हम नहीं बोलाइत कि हमार बेइज्जती हुई जाए। कहीं नाही बोलावे के चाही, बड़ी बहिन ही बोलावे के चाही। कहीं ठीक है भाई। अब उनके बेटवा के बियाह परा, जब बेटवा के बियाह उनके परा तो अपनी बहिनी के नेवता पहुँचवाई, कहीं कि दीदी हो, यही दिन तारीख का बियाह परा है, तुहू चली आयु, लेकिन कपड़ा लत्ता तनी ढंग से पहिर के आयु। कहीं कि ठीक है भाई, जौन हमरे बाय तौने पहिर के अउबे। बियाह के दिन निचकान, अब इधर उधर से कतहु न कतहु से कुछ न कुछ कई के आपन धोती कपड़ा बेटवा के बियाह परा रहा, वही में दिए लेक बरे आपन जुहाई बहिनियउ। अब अपने बरे उहो नाही, अपने बरे जौन पुरान धुरान पहिरत रही, वही में से दुई धोती निकारी। अब ओका दुइनो को का कही कि रेह बटोर लाई, वही रेही में रात भर फूले दिही। रात भर फूला और सबेरे उठ के खूब कचर कचर के ओका सफाई के, धोई के खूब बढ़िया से पानी में और ओका झुरवाए दिही, झुरवावे के बरे डार दिही कि झुराए जाए तो इहे दुइनो धोती हम एक ठी पहिर के जाबे और एक ठी लई के जाबे। अपना तो तैयारी कइल ही और लड़के नंगात हैं कि हे माई, हमहू चलबे मौसी के नेउते, हमहू जाबे नेउते। कहीं नाही, तोहरे सबके कपड़ा लत्ता नहीं न बेटवा, तू सब कहाँ जाबे, तू सब घरे में रहा। वो बड़वार मनई है, हमइन का कहीं कि नीक कपड़ा पहिर के आयु, और हमरे जौन बा इहे पहिर के जात ही। लड़िका के बियाह बा, और वही बियाहे में नहीं तो जौन बा हम जाइत न, लेकिन अब बियाहे के बात यह है, यही बरे जात ही, जौन कुछ हमका जुहान बा, धोती कपड़ा लइके जात ही। लड़िकन भाई जिद्द करे लागे, भाई अब कतो पर परोजन परत है, मनई के नीक खाना पीना मिलत है, उनके घरे गरीबता रही। ये बरे लड़कियों जिद करत हैं कि जाब मौसी के यहाँ तो नीक नीक खाए के मिले, जे दिन परोजन रहे ते दिन अपन नीक नीक खाब। लेकिन अब महतरी उ मना कइ दी, कहीं नहीं बेटवा, तोहरे सबके कपड़ा नहीं ना, तू सब ना जा, बहुत बेइज्जती हुई जाए जाबे तो। तो मान गए लड़के भाई, मान गए न, वो अपन बहिनियों का कही कि जौन लड़िका के बरे लेहे रही सीधा पानी कपड़ा लत्ता भीखी उखी डारे के ओका कुल लिही और एक ठी धोती अपन धरी झोरा मा, अब एक ठी पहिरी और चली गई। गई भाई, पहुँची बहिनियों के यहाँ। जब पहुँची तो सब कहे लाग, हे देखा हो, एक केहू आवा है, देखत के आई ते के आई। अब पहली दाई गए रही भाई, केहू चिन्हत नाही रहा, बहिनियों खाली चिन्हत रही। तो कहीं कि अच्छा ये आई तो हैं, लेकिन इनका ले जा, जहाँ भंडारा बना रहा वही भंडारा के बगली इनका बैठाए द्या, पानी पत्ता दया, वहीं अपन पिए, वहीं बैठे। सब मेहरारू भाई उनके घरे जौन नौकर चाकर लाग रही, सब उनका ले गई बहिनियों का, वहीं बैठाए दी। तो बहिनियों सोची कहीं कि ये हमें लागत है शर्मात यहाँ, हमार पुरान धोती है भाई, ये बड़ मनई है, यही बरे हमका लाइके यहाँ बैठाए दी। अब इनके अंदर इतना छक्का पंजा नहीं रहा, न इनके अंदर इतना घमंड रहा। अब उनके जौन बा वो घमंड के मारा अपन बेइज्जती महसूस की कि हमार बेइज्जती होइ जाए, बहिन बताए देब कि हमार बड़ी बहिन यही बेइज्जती हमार होए, यही बरे जौन इनका हम हुआं बैठवाए दीन, ले जाए के बैठवाए दी भाई। तो अब उनके घरे भाई सब कुछ होई गया प्रोग्राम। आ ये झोरा लेहे बैठी, सीधा पानी जौन लड़िका के कपड़ा लत्ता लाई रही, सब लेहे बैठी कि हमहू भीखी डारब, हमहू भीखी डारब, हमहू के बोलौआ होए। खाई पिया होई गए, सब कार्यक्रम सब खतम होई गए, चुनुक मुनुक होई गए। तो एक जनी कहत यहाँ, हे जेका हुआं बैठवाए रहू भंडारवा के लगा, उनका तो कुछ नहीं मिला, खाना पानी तो नहीं दीन गा। तब इनके याद आवा, ये भुलायु गए रही, तब इनके याद आवा कहीं कि हाँ, खाना तो हमरे सब खतम होई गए बा, सब खाए पी लेहे बा, लेकिन अब जौन हुए तौन इधर उधर से बटोर के अपन दे आवा। तो खाना जहाँ बनत रहा भंडारा में, एक ठी पूड़ी गिरे रही चूल्हा के नीचे, सब्जी उब्जी इधर उधर एक आध दुई आलू गिर गए रही, पूड़ी कचौड़ी जौने रहा, भात वात जौन जरा बरा रहा, सब बचा खुचा रहा, सब काँच कूच के एक ठोरे पतरी में आ एक लोटा पानी लइके एक जनी गई, कहीं कि लिया इहे खाए लिया और खाए के अपन यहीं सोई जाऊ। तब तो ये भैया बहिनियों के बहुत गुस्सा लाग, कहीं कि पूरा दिन बीत गया, दोपहरिया का हम आई यही और हमका ना ये भीखी डारे के बोलाई, ना हमका कुछू करे के बोलाई, हमका यही में लाइके बैठाए देहे बाटी। और इनके इतना घमंड होई गया बाटे। अब वो अवसान माता के पुजारिन रही बेचारा, अब वो अवसान माता के नाव ले लागिन कि हे अवसान माता, तोहरे सहारा बाय, अब तुहिन कुछ रास्ता हमका देखावा, अब हम का करी बतावा, हम पूरा दिन यही बैठी भूखी प्यासी, अब हमका बोलाए के हमार इतना बड़ा अपमान। वही लागे अवसान माता भाई प्रकट होई गई, प्रकट होई गई अवसान माता, धरती फट गई। कहीं अगर अवसान माता तू सत्य के हू, अगर पूजा में हमरे तनिको शक्ति होए तो धरती फाट जाए, ई भोजन जौन हमका मिला बा यही में समाए जाए। वही लागे धरती माता फट गई। अवसान माता के कृपा से जो धरती माता फट गई, वही में सब खाना समाई गए। जौन उनका मिला रहा जरा बरा, वही में पानी, सब वही में समाई गए। और हुआं से वह झोरा उठाई और चली गई। चली गई भाई, जहाँ वह बैठी रही वहीं उनके दिया जलत रहा। तो दिया जलत रहा, तो वह दिया जहाँ ये चली गई, जब जात जात रास्ता में सोहताए के बरे बैठी एक ठोरी कुआं के लगे, एक ठोरी कुआं के लगे जो बैठी तो सब दिया संझा के जलत रहा, सब अपने अपने घरे में दिया जलाए रहा, तो सब दिया बटुर के कुआं के लगे आए, आए कहे चला तनिक जुड़ाए ले, बहुत गरमत बा, चला जुड़ाए ले। सब दिया आपस में बात करत हैं, तो सब कहत हैं हम तो बहुत अच्छा घरे पड़ा ही, संझा होते सब दिया जलाए दिए थी खूब बढ़िया से, दिया धूप बत्ती जलाए दिए थी, महमा महमा महकत है, गमकत है, हम तो बहुत अच्छे घरे पड़ा ही। तो वही में से और सब दिया बतावे लगे, कहे हाँ हमहू बहुत अच्छे घरे पड़ा ही। तो वही में से जब ई दिया जौन हिया भंडारक लगे जला रहा, ये दिया कहता आज तो हम जौने घरे पड़ा रही, जौने घरे जला रही ना, कि वो घर के बड़ी बहिन भूखी पियासी सारा दिन ऐसे पड़ी रही। वो मेहरारू हमका मिल जाती, वो मेहरारू हमका मिल जात तो हम ओका अपने घरे लियाए ले जाई। तो वो वहीं बैठी रही भाई, बैठी रही। अवसान माता की कृपा से वो जौन दिया रहा वो अवसान माता बन गई, बुढ़िया के रूप में होइ गई। वो बुढ़िया के रूप में होइ गई तो कहत हैं हम ही तो वही, हम ही तो बैठी रही न भूखी पियासी सारा दिन दिया के लगे। तो अवसान माता कहत हैं तू वहू बच्ची? कहीं कि हाँ, कहीं हाँ। और अवसान माता के कृपा सब होइ गई उनके ऊपर। कहीं अच्छा बच्ची तू निराश न हुआ, तो तोहार हम सब देख लीन, तू निराश न हुआ, तू जाओ वह जौन खेत जोता बाय वही खेते से सात ढीला उठाए ल्या। तो कहीं ए माता जी, हम बहिनी खियाँ अपने आई रहे, हमार लड़के बहुत आशा धराए होइहैं कि हमार माई मौसी खियाँ गए हैं, कुछ न कुछ जरूर लइके अइहैं, भूखा पियासा सब बैठा होइहैं। और ढीला हम भर के लइके जाबे, माटी ढेला, तो लड़के बहुत गुस्सइहैं, बहुत दुखी होइहैं, हम माटी ढेला लइके न जाबे। अवसान माता कहीं कि बिटिया, यही माटी से, यही ढेला से दिया बनत है। यह दिया बन के अवसान माता के पूजा में जलावा जात है, यही से ढेलकी बनत है, यही से सैंता जात है। ई ढीला माटी ना समझा, एका प्रसाद समझा, एका तू लइके जा। कहीं अच्छा माई। अब ओका भाई अवसान माता उनका का कहीं कि उ सात ठी ढीला वह अपने अचरे में भर लिहीं। सात ठी ढेला जब भर लिहीं अचरे में और लइके आपन कहीं लइके तू जा बिटिया, और जहाँ तोहरे कुरिया में जहाँ जहाँ जगह में एक एक जगह में आपन एक एक ढीला धई दू। और सबेरे जौन बा उठ के तो आपन देखियो। कहीं कि ठीक बा। अब वो ढीला लइके अचरे में धई के आपन गई। अब लड़के उनके सब सोई गए रहे, रात होइ गए रहे, गाँव में तो 7 बजे सब सोई जात, भूख पियास के मारा छटपटाए के लड़के सब सोई गए रहे, सोई गए रहे भाई। अब ये का कहीं अचरे से ढीला सात जगह आपन धई दी, दुई ठिए घर में, दुई ठिए घर में, कुरिया का घर रहा, छान छप्पर रहा, वही में आपन धई के उनहु आपन वैसे भूखी पियासी सोई गई। जब सोई गई तो सबेरे उठी तो देखत हैं तो कुरिया तो घरे में बदल गया रहा। जौन ढेला धरे रही सात ठी माटी के, वो ढेला सब सोना चांदी मोहर असरफी में बदली गए। और जहाँ जहाँ धरे रही हुआँ खूब धन दौलत होइ गए, उनके राशन पानी भरी गया, उनके घरे चमकी गया, घर बनी गया, पूरा घर महल बनी गया। लड़कन के जाए के देखत हैं तो लड़के खूब सुंदर सुंदर पोशाक में, अपुना के देखत हैं तो अपुना खूब बढ़िया साड़ी कपड़ा पहिरे हैं। साड़ी कपड़ा के बरे बहिनियो उनके अपमान किहे रही, सारा दिन भंडारा जहाँ बना रहा हुआँ बैठाए रही, वही से उनके कपड़ा लत्ता खूब अवसान माता की कृपा से खूब अपन लड़कियों को होइ गया, उन्हों को होइ गया, उनके आदमी को, सबके सब कपड़ा लत्ता से सब पहिर ओढ़ के एकदम रजवाड़ा होइ गए। तो कहत यहाँ ये सब अवसान माता के कृपा है। अब अवसान माता गोड़े गिरी तुरंते, कहीं हे अवसान माता, ई तोहरे कृपा है, नान्हेन से तुका हम पूजत ही, तोहार पूजा करित है सच्चे मन से, और उन्हीं के कृपा, तोहरेन कृपा से आज ही हमका ई सब भा बा। तू सात ठी हमका ढेला दिहू, लेकिन हम सोचत रहे ढेला से का होई, लेकिन उ ढेला तो हमरे घर में चमत्कार कई दी। वहाँ तो पूरा घरे भरी गए धन धान से। अब वही लागे का कहीं कि वह दौड़ी दौड़ी गई गाँव में, सब सुहागिन के बुलाए लाई, कहीं कि चला हमरे घरे यही लागे, हम खूब विधि विधान से अवसान माता के पूजा करी। भाई सुहागिन के बुलाए के खूब विधि विधान से अवसान माता के पूजा करी। अब तो उनके घरे में खुशी आइ गई, वही खुशी से अपन खूब विधि विधान से पूजा किहीं। पूजा कई के भाई अवसान माता इनके ऊपर बहुत खुशी भई, बहुत खुशी भई। अब कुछ दिन बाद भाई इनहु अपने लड़िका के बियाह किहीं। धीरे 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 भाई लड़िका बड़ा होइ गए, इनहु अपने बेटवा के बियाह तय किहीं। जब बेटवा के बियाह तय किहीं तो कहीं कि अब हमहू अपने बहिनी के बोलाउब, खूब आदर सम्मान करब। वो तो हमार अपमान किहीं, लेकिन हम अपने बहिनी के बहुत आदर सम्मान करब। अपने लड़िका के पठइ दिहीं, कहीं जा मौसी के लियाए लावा। अब गाड़ी बंगला उनके सब कुछ होइन ग रहा। चरपहिया से मौसियऊ के लइके गए, बेटवा लइके आए। तो बहिनियऊ कहत हैं, "देखा, हम तो अपने बहिनी के खाली ऐसे बोलौआ दइ देहे रहे, संदेशा भेजवाए देहे रहे, हमार बहिन आई, हम अपने बहिनी के सारा दिन हुआँ भंडारा में जहाँ बना रहा, हुआँ बैठाए देहे रहे। अब हमार बहिन हमका देखा चरपहिया से बेटवा के भेजी, हम गाड़ी मोटरे से हमका भेजी ले आवे, हम पैदल नहीं हमका चले के परा। देखा इतने बड़ मनई होइ गई।" तो पूछत यहाँ कि का हो दीदी, छे के राज बतावा, तोहरे तो कुछु रहा नहीं, जब हमरे हियाँ आई रहू तो फटई फटई धोती पहिर के आई रहू, ई कैसे होइगा? कहीं बच्ची हो, चुप रहा, परोजनवा निपट जाए द्या, तब तुका अस्थिले हम बताउब। कहीं ठीक है। अब इनके मन मा होत बाय कि हमरे दीदी के तो कुछु नहीं रहा, कैसे इतना होइगा, कैसे होइगा, इतनी जल्दी कैसे होइगा? अब रात भय, तब सब कहत बा, "बच्ची तू खाई ले, बच्ची तू खाई ले।" कहीं नाही, हम अपनी दीदी के साथे खाबे। उनके बहिने वो कहीं कि तोहरे साथे खइहें, ये खात नहीं ना। कहीं कौनो बात नहीं, हमरे साथे जब हम सबका खवाए पियाए लेबे, हमरे साथे खइहें। अब भाई सब खाए पी लेस उनके घरे, तो कहत यहाँ कि बच्ची चला तुहू खा। कहीं हाँ दीदी चला। अब जैसे उनके बरे परस के थरिया आई खूब विधि विधान से, वैसे उन्हों के बरे आई। उन्हों के बरे आई तो उनके बहिनियों कहत यहाँ, दीदी उनके कहत यहाँ, "हे अवसान माता, आपन शक्ति देखावा, हे धरती माता, जौन तुका हम तोहरे सुपुर्द इतना दिन पहिले हम भोजन करे रहे, उ आज हमका भोजन वापस कइ द्या माता जी।" धरती माता भाई फाटि गई। वही लागे जितना जरा बरा पत्तल में खाना परोसे रही इनके बहिनियऊ, सब उ ऊपर वैसे के वैसे, न सड़ा, न गला, न कुछ, न कुछ। माता के कृपा से वैसे धरती से ऊपर आई। धरती फाट गए, आई के जल एक लोटा पानी और उहे खाना। कहीं देखा बच्ची, कहीं आई दीदी, ई का बाटे? कहीं बच्ची हो, ई तोका याद दिवावे के बरे देखावत है, एका हम तोहरे हियाँ गए रहे तो इहे पाए रहे। ई हम अवसान माता के गुहार लगाए रहे कि हे अवसान माता, उनका मनाए रहे कि अवसान माता तोहरे कृपा है, अब जरा बरा खाना ई तू धरा, अब हम हियाँ से हम जात ही। तो उनके हम सुपुर्द कइ दे रहे, उहे आज हमका अवसान माता वापस कहे कि तू देखावे के बरे कि तू देखा कि तू हमार आदर सम्मान कितना किहे रहू और हमरे घरे तोहार आदर सम्मान कितना होत बा। बहिनियू, छोटको बहिनियू भाई, बड़की बहिनी से अपने गलती के क्षमा मांगे लागे, "ए दीदी, हमरे गलती के क्षमा करा, हम अपने पैसा में, अपने गहना गीठी में, अपने धन में के घमंड में हम तुका देख नाई पाइन, तुका हम हुआँ बैठाए देहे रहने, आपन बेइज्जती महसूस करत रहन कि हमार बेइज्जती होइ जाए, तुका अपने घरे में बोलाउब, तो यही बरे हम तुका हुआँ बैठाए देहे रहे, हमरे गलती के क्षमा करा।" तो बहिनियो कहीं, कहीं बच्ची हमसे गलती के क्षमा न मांगा, हम बचपन से जानत हूँ कि अवसान माता के पुजारिन है, उन्हीं के पूजत ही, तो वही हमार सहारा बनी है। उनके गोड़ धरा, उनका पूजा, तू हमार गोड़ न धरा। अवसान माता भाई इतना सुन के प्रकट होइ गई, कहीं अवसान माता हमरे गलती के क्षमा करा, हम अपने बहिनी के साथे बहुत अपमान किहे, बहुत उनके अनादर किहे, बड़ी बहिन के अपने हमका शक्ति द्या और हमार जौन बा गलती के हमरे क्षमा करा। अवसान माता प्रकट होइ गई भाई। अवसान माता कहीं, कहीं अपने बहिनी के अनादर तो किहू, लेकिन बहुत गलत किहू तू। तू इतना धन के घमंड में, इतना घमंड होइ गया रहा तोहरे, तू अपने बहिनी के, बड़ी बहिनी के इतना अनादर किहू। गरीब बहिन तोहरे घरे गए तो तू उनका बिना पानी पत्ता के सारा दिन भंडारा में बैठाए रहू, जहाँ भंडारा बना रहा इतनी गर्मी में। आ तोहार बहिन तोहरे साथे कितना मान सम्मान से तुका ले आई, आ तो मान सम्मान से तुका भोजन परोसाए के अपने साथे बैठाए खवावत हियाँ, तू उनका इतना अनादर किहू, तो एके करनी के सजा तुका मिले। कहीं कि माता जी हमका जौन करे के होए, जौन हमका हमरे गलती, हमार गलती तो भई, हमसे तो गलती भई नहीं है, जौन हमका सजा दिए के होए दिया तू, अब तो हमसे गलती होइन गए। अवसान माता अपने स्थान का गई, तो ये अपने बेटवा के बियाह के बाद खूब मान सम्मान से, आदर सम्मान से उनका धोती कपड़ा दई के खूब आदर सम्मान से उनका अपने विदाई किहीं, अपने घरे गई हुए। जो अपने घरे गई छोटको बहिनियों, तो जौन उनके रहा घर दुआर, खेती बारी, अनाज, सब उनका खतम होइ चुका रहा। उनके घरे रोना पीटना पड़ा रहा, रोना पीटना पड़ा रहा कि ई का होइ गया, तोहरे बहिनी के यहाँ जाते तो ई सब का कैसे होइ गया। एक एक दाना के हुआँ परेशान होइ गए सब। फिर रोवत पीटत फिर बहिनी के यहाँ आई, कहीं दीदी हो, हमार तो सब खतम होइ गया, जौन हमरे रहा वो सब खतम होइ गया, हमरे घमंड से सब, घमंड से हमार सब खतम होइ गया, हमरे गलती के क्षमा करा दीदी। कहीं कि उन्हीं अवसान माता के सुमिरा, उन्हीं अवसान माता के बोलाओ, अवसान माता गलती के क्षमा करिए। अवसान माता कहीं कि तोहरे घमंड के कारण इतना यही सब भा बाटे, तोहरे घमंड होइ गया रहा, बड़ी बहिन के तू अनादर किहू, तोहरे घमंड होइ गया रहा। अब तू ऐसा करा कि तू जा अपने घरे, फिर से तू अपने घरे जा और सुहागिन नेवता, सुहागिन नेवत के अपनी बहिनी के बोलावा, आदर सम्मान से अपनी बहिनी के बोलाए के खूब दुरदुरिया, खूब धूमधाम से, विधि विधान से पूजा करा, कथा कहानी सुना, अपने बहिनी के आदर से बोलावा, बैठावा, खवावा, पियावा, तब तोहरे सब कुछ वैसे होइ जाए। काहे कि अवसान माता क्रोधित होइ गई रही, यही सबसे इनके सब घमंड से इनके सब खतम कइ दे रही। तो जब वे गई अपने घरे, सुहागिन बोलाई, अपने बहिनी को बोलाई, बहिनी को बोलाए के आदर सम्मान से पूजा किही, कथा किही, खूब विधि विधान से कहानी सुनी दुइनो बहिन। ओकरे बाद अपन बहिनी के आदर सम्मान से खवाई पियाई, विदा किही। ओकरे बाद उनके फिर वैसे के वैसे होइ गए, जैसे पहिले रहा वैसे उनके फिर होइ गए। हे माता रानी, तोसे बढ़ के केहू नाई बा। बड़ी बहिन के गरीबता दूर किहू। हे माता रानी, जे जे तोहार कथा सुने, कहानी सुने, तोहार विधि विधान से पूजा करे, सुहागिन करे, माता रानी सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबका ऐसे आशीर्वाद द्या, सबके साथे आपन आशीर्वाद ऐसे बनाए रहा माता रानी। जे जे कहानी के सुने, सुनावे, हुंकारा भरे, पूरी कहानी जे जे सुने, सबके साथे ऐसे आशीर्वाद बनाए रहा। बोला अवसान माता की जय। सब भाई बहन कहानी का पूरी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग, और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहा। जय अवसान माता की जय।